अरे, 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 ये का कर दिया हा? तू दूध बेचा, हम पानी। अरे मोर बपई। ओ मलकिन, मलकिनिया पता नहीं का करत रहा हुई भितुरी में, आधा गाँव के दूध दुहाए चला आए। इनकर घरे के काम न ओराई। का हो, का चिल्लात है? अच्छा, हम चिल्लात नाहीं ही, आधा गाँव के दूध दुहा चला आए। हाँ। अब तोहार हियाँ पता नाहीं बाटे कि का करिही, यादव आइ गइन दुआरे पे, और तोहार थाहे पता नाहीं। नाहीं, पैसा वैसा लिया ला कि नहीं, दूध दुहा गए ना, पैसा तो पाए हो बना। हफ्ता जब मिली, कुछ बची तब देब कि झूठे तोहका पैसे हरदम जब देखा पैसे। अरे, कह दिना दे पैसा, हमके पैसा दा। पैसा वैसा अबहीं नाहीं बा, चाय हो जाए तो पी ले, जाए दूध बेचे, कुछ पैसा हो दे। चाय वो नहीं है, तो पैसा दे, पैसा ना दे, चाय वो ना मिलत होंगे, पैसा दे। का कहू? पैसा दे हमके, नरी बनवा के टूट गल है। ना तोहार चाय चाही, ना तो हम पैसा दे पाओ। नहीं, हमके पैसा चाहिए, देखा यार, मंगलसूत्र टूट गल है, मैं देखावा, टूट गल है, बनवावा के हम। सुबेरे 5 बजे से उठी थी, साइकिल गाड़ी में डाल के घूमे लागी थी। वो 5 बजे उठ के खाना पीना बनाईला। तब तो नहीं बनावा बहू, 10 तो बज गवा। खाना बनाई, पैसा देबा तब तो खाना देब, चाय देब, नहीं ना देब। ओ देखा हो, देखी थी कई दिन बिना पैसा घर चला लिए थी। चले हम अपने धंधा रोजी पे। हाँ, जा। आई बनाई दही नहीं पावत यहाँ। अब का घट के तोहका? तई का 2 मिनट सुन ला, तो फिर जा, जहाँ जाए के हो तुमके। बतावा का बात क्या है, सुन लेत ही। रुकल आई, खड़ा रहा 1 मिनट, हम आवत हई। अब पता नहीं का इनका घट गवा है। आवा जल्दी से, देरी में देर करत रहा था, एक न एक एकर घटा ही रहा था। आवा, है 11 बजे वाला बाटे। ठीक है, ढक्कनवा खोला था। का होई? ढकनवा का खोलवावत क्या? तैसे खोला ढकनवा। ले। अरे, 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 ये का कर दिया हा? तू दूध बेचा, हम पानी। अरे मोर बपई रे, सब दूध त पातर कइ डाए तई। का पातर करे? दूध का पैसा तू ले ले, पानी पैसा हमके दे दे हमार। अरे दादा रे। ये हम दिमाग लगाए हैं हम। पैसा तू ऐसे देबा नहीं। जन पानी पैसा रही हमके दे दे, दूध के पैसा तू अपन ले ले। हे भगवान, चला ठीक है, पानी के पैसा तोहका नहीं, लाठी मिली अगर हमार दूध न बिकान तब। मत बेचा, तो पानी तो बिकाई, जा। अब देख, हम हुआ छन्नी सलगाए बेचब ना। हाँ, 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 जा। जा तही आज हमार गहकीवन भड़कई न। कहीं आता तू मोड़ के दूध लिया तो आज पातर करके। और हो ननकऊ भाई, अरे दुधवा लेबा यार, अरे दुधवा ले ले भाई दुधवा। अरे, अरे, आवा, आवा, आवा। कथा जोहत है हो यादव जी। अरे अउता ही लाई लेता, हुआ का बुलावत है 1 लीटर बरे। आज बड़ा देर कर दिया हो। अरे भैया। का हो दहा? का भैया? आज बड़ा देर कर दिया हो। अरे यार ननकऊ, ऐसा है ना। हाँ। उ जवन हमरे गाँव के संठू रहेन। अच्छा, संठू काका? हाँ यार, उन्हीं के भैंसिया ना, हाँ। लागे में बड़ी किल्लत के दे, लगबो नाहीं भाई, एक लात मारी दिहस गोड़वा में। मरकही ज्यादा बा का? अरे लात चलावत रहे आज, पता नहीं मैं जान ले रुआ खतम होइ गवा। तबे देर होइ गई। हम कबे जोहत है कि आवे तो हम दुधवा ले आगे कुछ कार्यक्रम होई। ले। कितना दे, आधा लीटर? ले भैया। ले। ले। कहो दहा। का कहा भैया? दुधवा बड़ा पातर बा हो। हाँ, तोहर दुधवा में लगा तो पानी भी ना हो। है, तोहार कई का हम दूध देब का यार? ई गाय के दूध आटइ। अच्छा। हाँ। चला ठीक, लेकिन भैंसी दूध लिया करा, समझा? ठीक है, दे, दे, पैसा दे दे। ले ले। 300 हुआ है, हिसाब बराबर होगी ना ये हफ्ता के? अरे ननकऊ, 50 रुपया हो तो 350 बना रहा। ना है तो दहा देखा, आज तो दूधो जो ना है पनिया देता है, अब पैसा ना देवे। चला ठीक है। तो समय चला करा हमरे घरवा। ठीक है, ठीक है। सरकारी माल। ए भैया हरकेश। का हो यादव जी? आवा दूधवा लाइल भाई। ये बड़ा लेट कइ दिया हो। जाना तहा है रे धंधा का बाटइ। चार दुआर, चार दुकान देखे के रहा त टाइम लगबे करी बचई। देखा, लेट कइ दिया, सवेरे सवेरे चाय पिए के रहा था। अरे त उबाल के रख देवा करा ना। अरे जब दूधवा रही तबे उबालब यार, कैसे उबाल दे? ले, ले, उबाल। तो यार, पानी देता है दूध? आज बचई गाय दूध है। ई गाय इतना पातर देते यार तू? असल में नई नई बियान रही। चुप रहा यार यादव जी। काहे नई नई बियान रहा तो इतना पातर दूध दे? असल में वही बचई चोकर ओकर ज्यादा खिया देने, ज्यादा दूध देत रही, इस पातर देहे से। अच्छा। आज हफ्तवा दई देते। हफ्तवा तो ना देबे अबहीं, फिलहाल जौन पिछला पैसा है बाद में देबे, लेकिन एकर पैसा तो ना देबे। आ तू ले जा दूध, हम ना लेबे, जाना। अरे भैया रख ले, उबाल डाया, संझा तक काम देई। नात रिश्तेदार आ गए, चाय वो बनाई दे। अरे यार, ऐसी बढ़िया पनिये में ओका बनाए के नात रिश्तेदार पियाई देब, काली चाय ठीक है। एका पियाव कौनो मतलब ना भाई, एमा दूध ही नाहीं यार रच के। अरे देखा तहा बचई जान तहा नरम गरम होत रहत है। पैसवा नरम गरम कैले है। का कहे भाई, 5 बजे से उठ के फाय फाय करी थी, यही करबे का? 5 बजे से जमाना उठ के फाय फाय करत है, एकर मतलब पानी देबे लिया एक सबके। पैसा दे कुछ। आज पैसा ना देबे यादव जी। जाए फिर। बिहान आया जौन है देब, लेकिन एस दूध लेके हुआ, त न दूधवो न लेबे, पैसवा जौन बाकी है, उहो न देबे। तो पैसवा दे देता, मोर मलकिनिया बड़ी पैसा बरे हड़बड़ान बे जाना। दूधवो तू यार, मैं जान मलकिनिया के लइ आया जो है। का कहे भाई, या 100 रुपया लइ ले, बाकी जौन है बाद में दे। अरे भैया जानता, देख रहा जेकर दूधवा लिया है, तू तो पैसा देख रहा था। 100 रुपया ये है यादव जी, जौन है बाजार करीबे यार। अरे लइ ले, काल जुआर पानी दे भैया। अरे यार, तू तो दियक पड़ गया एकदम। अरे दे भैया, दे दे। एस दूध जी लिया भाई। नाहीं भैया, एस ना लिया, अब मोट के लिया। मोट के लिया। मोट, मोट लिया। जा यार। जय राम, जय राम। जय राम करे, पातर पातर दूध दे। हे भगवान। कहाँ गऊ? अरे राम। पैसे इनका चाही, एक लोटा पानी या दुपहरिया में हम दूध बेच चला आए, इनका था पता रहत नहीं। हाँ? ए, का दूध बेचाया, हमार पानी बेचाया कि नहीं? एक लोटा पानी ना पूछबू कि पानी दई दई, घामे से आवत है। अच्छा, दादा लेके आई। तोहका बस पैसा ही हाय, पैसा हाय, पैसा। एक तो पानी, दूसरे पैसा। कितना गहकी हमार भड़क गए बेचारन। सही चीज है भैया, पानी मिले रही तो दूध के लेई। हाँ? कैसो मैसो करके अब लगा गहकी रहन, दई देहे उन्हन के, लाई लेहन। पैसो काखत काखत देहन बेचारन। लेकिन अब मलकिन के कह देब, ऐसे ना करा करा, ऐसे करबू सब हमार धंधा चौपट होइ जाई। ठीक नहीं हो भैया। लाई आवे पानी ओनी। पी ले, तनिक तो फिर नहाई धोई आराम करी। हला, पानी, धूड़ी, पी लो चुपचाप। अरे खिचड़ी कब रही ढूंढी, आज हमका देती है तई। काजे बान्हे हो ना। अच्छा, ये बरे काल तो सुजिए मंगाए मोसे। पैसवा देबा? ओका पैसवा, जब देखा पैसवा ही पैसवा। देखा कनवा में पहिरा देनो, बना के पता नहीं कहाँ। अरे तोहार सब हेराइ जाइए। ले तोर 100 रुपये पानी भवा। वो दा। ये तो हमार पैसा आटे, हम जैसी दूधवा लिया तो ओका दे, तुहिन दे दे। तेलो खतम हो गल घर में, सब्जी उब्जी ना हुआ, सब्जी उब्जी ना भाई का? 100 रुपये ही हमार हो गल, हम कुछ ना लेबे का, पैसा दा। चला ठीक है मलकिन, हम पैसा वैसा सब्जी उब्जी काम है तो हमार काम है, लियाउब ना। पैसवा दा, कनवा में कमर लागे, टूट गल ऊपर आकर। हे भगवान। कुल दे, निकाल मत, नहीं वो दा, वो दा। इतनी हम किसनवन के का देबै? हम का जानी, जो तू दवा बेचल, वो दे, हमारे पनिया के दा। ले, ले जा। बस ये तो, यहाँ बस 200 रुपया। 5 लीटर पानी दिहो, 300 रुपया ऊपर से लिहो। ई पैसा मांगा मत, नाकी के बनवाई नथुनी। अच्छा। पैसा और दे देगा, 200 रुपया में ना बनी। ठीक है, जा देवी जी, तोहका धीरे धीरे कर दे देब हम। हाँ, दे दे। तोहार सब पूरी कराई दे, आ धोती बुजरी चाहे फटिन जाए। स्वेटर तू पहना, अब तू हमके लिया के दे दे, हम बनवाए ना। अरे ठीक हो बस जा। हाँ। ठीक हो, तोहका पहिनाउब, घबरा। भगवान करे यस मेहरारू सबके मिले। आ दूध दुहा के लियाई, रोज दूध बढ़ावत रहा। ई बताओ। हाँ? नथुनी तोहका लियाए दे, लप से पहिन ले। तो का रखा के पहनबा, काहे का के पहनने में आता? और खाना उना लियाए? ई तो हमरे पानी के पैसा के नथुनी लियाए है हम। तू दे रहा है का? अच्छा ठीक है, नहाए के जल्दी से हमका खाना लिया दे, 2 घंटा आराम के लिए भाई, फिर चल देबे 4 बजे दुहावे। एक हफ्ता दे पानी, तब लिया के पैसा दे तो बनवाए नथुनी हम। हाँ बाबा ठीक है, तोरे पानी के पैसा का है बस, हाँ, जा। नहा ले तब देब खाना बना के। तीन हो गए हाथ में। इनके चक्कर में ना चले के 4 साल तो चलब 2 साल। ठीक बा, कइ ले अपने मन के, जितना करे के होई करा। बता, हम ये बनवा के लेके आए आज। चल के जने से बताई ला। मन नथिया हरा गई ला। पता नहीं का करत है भगवान, पेटे में सार चूहा डोलत बा, एकर अबई नहाउने धोवन नाहीं होइ पावत। ऐसे तो हम हार गवा ही, मगर करी त का करी? हे भगवान। ए, सुनत है? हमार पता नहीं कहाँ नथुनी हरा गई। नथुनी हरा गई? हाँ। और निकुरो नीचे गवा का? हाँ। अरे राम हो। हेरे ना मिली ला। नहीं मिली? नहीं। हे भगवान, यही तोहका कहत रहे हम। पहले हमार दर्द होके निकला। का एकर नकियो से पिरात बाटे। नकिया पिराए चाहे मुँहवा पिराए, तोहका कहत रहे दूधे में पानी जिन डाल। अब पानी के पैसा पानी में, और नाक कटी बेईमानी में। आए के सामने हकीकत होई गई। ये तो हम सोचत, एका सोचत नाहीं रहे, वही सामने आए, वही। जौन ना सोचत रहे, वही सामने आए। अब हम तोहका नथुनी पुल्ली ना खरीद पाउब। तोहरे हम टेनना ही मेनना में होइ गया ही परेशान। एक तो हमार नाक कट गइल है, ऊपर से तू चट्टे सुनावत है हमके, दवाई के नहीं, दवाई दिवा दे। और पनिया मिलाए ले दूधवा में। अब ना मंगबू पनिया के पैसवा? नहीं। जा करवाए ले पैसा, अब पैसा बचा होई ना, जा नुकरो बनवाए ले, बनवाए जा। चला लिया के दवाई। हम नाही जाते ही। चल ये भूखा पियासा मर के, कल तक चुम्मा सोवाई, समझू? जा तू खाना बना देता हूँ। देख यहाँ खनवा, 2 तो बज गए ही खनवा लेत लेत। खनवा तोहार गो फरी पर।